का हो? केउ कुछ कहेस ओहेस का, तोहें रिसिया के बैठी हो? हैं? केउ कुछ कहेस ओहेस है? काहे के रिसिया के बैठी हो, मुंड मार के बैठी हो? कौनो बात बा का? के काव कहे? गाँव वाले ताना मारत हैं। ताना मारत हैं? हाँ। अरे ताना मारत हैं तो जौन बा, अब ओम्मे हमार तोहार कवन दोष बा, बतावा? अब भगवान देइहीं तबे न होए लड़के बच्चे। दवाई करावत है, कुल करावत है जौन बा, अब ऊपर वाले देइहीं तबे न होए। इतना दिन आए भा हम्मे, एक्को बाल बच्चा भयन हमरे? अरे, हम मानत ही कि दसन साल बियाह शादी भय भय, लेकिन 10 साल से दवाइयो तो करावत है। दवाइये करावत है तो का करी, का करी? दुनिया ताना मारत बा, दुनिया काऊ काऊ कहत बा, बाझिन है, हे, वो है, सब पीठ पीछे सब बुराई है फैलाए बा हमरे ऊपर। अब आखिर दवाई के अलावा और का कइ सकित, बतावा? जा। हरदम उ रात, अच्छा एक काम करा, हम जाब बजारे तई, जात ही बजारे, बजारे सब आए, सब्जी उब्जी लेके आवत है, ठीक बा? जा। से हार गए है, अब हमें कुछ और उपाय करे के पड़े। चला। हे बबुआ। का भौजी? भर देतन बाल्टिये। अरे घामे बतासे, घामे बतासे मसाई बाटी, तू ही गरमाते भरवावत हऊ बाल्टी। भर द, भर द। हे बाबू। हाँ। एक बात कही? का भौजी? हमें तो बहुत आज निक लागत है। चुप रहा भौजी, यही तहार भाषा हमें ना निक लागत, ठीक बा? कहो बाबू। बोला। तोहार गलवा चिकना चला आवत बा। का मजाक करत हऊ भौजी, ये चिकना है ना, यही तो उमर समय है। हाँ, केहू के पटाए उटाए के नाई है। अरे भौजी चुप रहा, यही कुल और कहबू का? कहो, हम ही कुल करी थे, ई कुल काम हमार ना है, हम जानी नहीं है। हट्टा बउरे है तू तो और। का हट्टा? तोका लागत हम झूठ बोलत हई? हम काहे तोसी भौजाई झूठ बोलब, बतावा? यहाँ एक बात बताई। अरे की बताओ तू, का हुआ है, चल तू। यहाँ आओ। हम को, ये काम बात है हमरे कपारे। अब? कहाँ भौजाई धरिये लिया चली गया था फोनवा? आवा। अबे का लिया चली गया, उ ना समझत है। हे बाबू। बोला। एक बात कहे, बुरा न मनबा? अरे भौजी, ते का एक बात का, 10 बात का, 50 बात का, आज तक तोर कौनो बात के बुरा माने है, ई बताओ? कबहूँ न मनबा? अरे भौजी, कबहूँ न मानब रे तोर कसम। कहत है ने कि हम तोहसे प्यार करीत है। अरे का भौजी, ई कुल भाषा हमसे जिन बोला, जानू कि नाय। हम अपने भइये के बहुत मानित है, अपने भइये के अपने बाप समान मानित है, ठीक बाटे, और तोका महतारी समान मानित है। हट्टा बड़का साधु बा, हम तोहसे प्यार करीत है। हाँ, कहत है भौजी, ई कुल हम्मे ना ठीक लागत, हम ना करीत। कुल ठीक लागे। नाही, कुछ न लागे भौजी, हमरे भइये के इज्जत पानी बा, हम अपने भाई के गला ना काट सकित। काऊ कहा है? हम अपने भाई के गला ना काट सकित। काऊ कहा है? अरे, यही कहत है, हम अपने भाई के गटई ना काट सकित। काऊ कहा है? हमरे भाई की इज्जत, हमारे घर की इज्जत, ठीक बा? तोहरे घर की इज्जत है ने? और का? ठीक बा, मान गए, एक दाईं और कहत है। ए भौजी, हम्मे देखा धमकियाऊ जिन। अब हम जाब, हम भैया से बता देबै कि भौजी ऐसे ऐसे कहत बाटे। बताई देबा? अरे बताई न देबै। बताई देबा? देखा भौजी, कुल बात जिन करा करा, ठीक बाटे? भाई लगे हमरे बियाह बाप तार हुए, हमरे भाई तक रहा। हाँ। हाँ। बताई देबा ना? तो बताई न देबै। बताई देबा ना? और का? बताई देबा ना? अरे, अबर हटा। अरे भौजी, ई का बताऊं? अरे बचाओ! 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 का हुआ है? भैया, यहाँ आवा, यहाँ आवा, बतावत है। का है? अब देखा भौजी, हमें जबरदस्ती पकड़ के भाई, कहा था तोरे भैया ना। एकदम झूठ कहत है, एकदम ये एकदम झूठ बोलत है ये। का रे, तो तोर एतनी बड़ी हिम्मत रे? अरे नहीं भैया, हम झूठ नहीं बोलते। भौजी हमें पकड़ लेके आई ना, देखा नलका पर से मुँह धोवत रहे। यार कहते तोरे भैया, अब तोसे ही हम तोका चाहत बाटी। हम कहे ना, हम अपने भाई देखा, कुल झूठ बोलत है ना, हम इनका बेटवा समान मानत रहे इनका। अरे भैया, कुल झूठ बोलत बा। केतना, केतना झूठ बोलत है। आजू बात दिखाई जी नहीं है। और लौट के आज हम काट जाओ ससुर। तुम्हारे इतनी बड़ी हिम्मत? अरे, अरे भैया। शांत, शांत एकदम। एकदम शांत। कहा था रोवा जिन। तोर भाई अगर तू पहुँचा होता तो इज्जत ले लेता हमार। हल्ला जिन करा, बड़ी बेइज्जती होई। रोवा जिन। गाँव देश का कहे भाई चल रहा था। शांत रहा, शांत रहा। गाँव देश का कहे बतावा। चुप रहा। तई पानी लियावा हो, पियास लाग बा, तई पानी लियावा। ई का हुआ है रे? कायदे से ना देत बनत है? जाके पी ले। इतने हो, जाके पी ले। हमसे ज्यादा चले ना हमसे, नहीं तो भाग गए ऐसे। आई हन, पानी ले आई हन। मैं ढकेल देब हम। काउ लखत है? काउ लखत है? बना की धागे निकाल लेते हैं हम। बुजरा तो सीधे क मनई नाई हउ। मारब ना, भराइ जाबू। हैं? बहुत आज जवन माँगे लागा, तवन मार दे, बहुत कपड़वा फाट जाए। जानू, जवन माँगा कुल ना, जा ले ले, जा ले ले। तो सीधे काहे ना रहते रे? काहे ना सीधे से? जवन माँगब तवन काहे ना लियो ते? कुल उल्टे का जा ले ले। मारब तोहार गोड़वा हथवा टूट जाए। बुजरा मार देब ना तो टूरा कट जाब। मार दे भाग कपड़वा सपड़वा फाट जाए। भाग, भाग हरामजादी, हमरे घर भाग। चल, निकल जाए। हट, हट, जा हमरे घर राव जी। भाग ऐसे, भाग। अगर यहाँ दिखाई पड़ो तो हम काट नहीं आओ बुजरा। तू हद कइ दिहे हो, जवन माँगब तवन न दे, लखबो तो भाई अखिया फोड़ दे भाई थाई तुहार। चलिन जाऊ यहीं से, भाग ऐसे भाग। मेहरारू भई हैं छिनराऊ। देखा, लौट के आबू ना, टंगरिये तोड़ दे तोहार। तोहार आज इतना दिन से नौटंकी चला, साथ साथ उबियाई गए हम। मेहरारू भई हैं बुजराऊ जौन पा। देखाओ जिन, हमरे घरे देखाओ जिन, चलिन जाओ ऐसे, ये बताए देत है। कपारे पे चढ़ी हैं बुजराऊ नहीं तो। भौजी, कस रोवत हौ भौजी? का भौजी? भौजी, कस रोवत है तैं? हमका माफ कर दे। का भौजी, काहे रोवत हौ तू? हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। हम औलाद के चक्कर में हम पड़ी रहे हैं। हम तोहका देखा गलत फंसाए रहे हैं, और हमरे साथे तोहरे भैया जौन बा बहुत गलत किहे हैं ना। गलत काउ किहे हैं कि हमें जौन भोग दंड रहा, हमें पूरा भोगाए दिहे हैं ना। भौजी, तू जानत नाहीं हो कितना गलत काम किहू। हमार राम यस भाई, लक्ष्मण यस हम, हमरे और भैया में कितना प्रेम रहा, तू मारू पूरा हमें से एकदम विखंडित विखंडित कइ दिहू। हाँ, हमरे दुनू भाई के बीच में दरार ले आइ दिहू तू। हमार भाई हमें धक्का मार के बाहरे निकार देहेस, हम दर दर ठोकर खाए कैसे हम आज अपन 4 महीने से अपन जीवन बितावत रहे। आज आवत रहे घरे, सोचे अपन बटाए उटाए के अब अपन अलगे बिलगे रहबै। हमका माफ कइ दे। नाहीं भौजी, का बा बताओ, भैया का कहत हैं तोका? तोरे भैया हमें मार खेद देहेन। काहे भौजी? हमें कुछ अच्छा नाहीं लागत रहा, हम उनके साथे गलत बर्ताव कइ दे रहे हैं, लेकिन हम बहुत पछतात हई है। चल भौजी, हम भैया से बतलाब अपने, भैया तोका ना निकरी घरे से, चल हम तोका लियाई चलब। जी, तो कतौ ना जाए, उते घरे रह भौजी। हमार भैया हमें बहुत मानत हैं, हम अगर एक आखर कह देब ना भैया हमें तोका घरे से ना निकरी। भैया, भैया हमें माफ कर दे। अरे भैया। हमार भाई। भैया, बात है, भाभी। भाभी? भाभी रोवत रही, भागी जात रही। ये का हरामजादे, कहाँ तू लिया है यार? ई कुल अच्छा नहीं आए, हरामजादी आए। ना भैया, ना ऐसे जिन कहा भैया, तोरे गोड़े गिरते, भाभी मत छोड़ा भैया। ई चलतन कुल बाबा, ई चलतन तोहे निकाल दिए भाई। ये कुल की हरामजादी। अगर ये ऐसा ना रही हो तो हम निकालित न। हम शंका कइ गए कि तू गलत है, लेकिन ना भाई, तू गलत ना है भाई, तू गलत ना है। ये हरामखोर गलत है, ये हरामखोर। ये कहाँ था, हमरे नजर से दूर करा। एकरे लिए हमरे घर में कौनो जगह ना बा। ना भैया, जाए दा, भाभी के रहे दा अपने घर में। भाभी कहाँ जाई इस समय भैया? एकरे नाते तोरे हमर से तू कितना दिन दूर रहा, कितना हम सहे, लेकिन ई हरामजादी, ई हरामजादी कुलक्षणी, ये झगड़ा लगाएस, ये तोहे घरे से निकलवाएस। बाद मेरे समझ में आए ना, हमार भाई गलत ना रहा, ये हरामजादी खुद गलत रही, खुद गलत रही। तोहार गलती ना है ना, सारी गलती एकर बा। जाए दे भैया, भाभी अपने गलती प्रायश्चित कइ ले बाटे भैया। हमके माफ कर दे। ई माफ करे लायक बा? माफ करे लायक बा ई? ना भैया, लेकिन हाथ जोड़ते भैया, भाभी घर से जिन निकाला भैया। चला भाई, तोहार बात मानत है, लेकिन आज के बाद अगर ऐसन गलती जीवन में करे तो फिर हम अपने घरे ना रहे देब। हमके माफ कइ दे, हम औलाद के चक्कर में हम एकदम अंधी होइ गए रहे कि हम सोचे का कइ लेई कि हमरे पास औलाद होइ जाए, लेकिन हमसे जवन गलती भई बा ओका आप माफ कइ दे। अब जीवन में ऐसन गलती कबहू न होए। चला ठीक बा, उठा, लेकिन आज के बाद जीवन में ऐसन गलती कभो मत किहो। और आप सबसे, समाज से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा कि ऐसन गलती केहू भी औरत अगर करत बा तो ओका सजा जरूर देत जाए आप सब।